तुझको कितना सुंदर रूप है, शाम सवेरे देखूं तुझको कितना सुंदर रूप है। तेरे साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी इसे पुकारूं मैं, तस्वीर के इसको निहारूं मैं। जब जब भी इसे पुकारूं मैं, तस्वीर के इसको निहारूं मैं। ओ मेरा श्याम आ जाता है सामने, मेरा श्याम आ जाता है सामने। हाँ? अयो चूड़ी, चूड़ी वाली आइ गए, सुन्नर सुन्नर लाल रंग लायन, कुल मेर के चूड़ी लायन, लइ लियो चूड़ी, लइ लियो चूड़ी। ए अम्मा, लइ लियो अपने पतोहियन खरती चूड़िया बा। अरे बहिनी, काव लइ ली, सब चुरिया रखे रहत हीन, का करे कुल पहिरी हैं, ढेर पहिर लियत ही तो फोर डारत ही, का करिहैं चूड़िया तर की रोज रोज। जाओ बहिनी, जल्दी जाओ, नाही अब्बे हमार पतोहिए देख लेहैं तो मांगे लगिहैं, अब हमरे पास रुपया नाही बाटे, यही से जाओ बहिनी, जल्दी जाओ। देखत ही ललका जिज्जी, देखत ही हो? हाँ, एका बुढ़िया भतार काटी का केतना दिन से चूड़ी वालिन का अगोरा जात रहा लिए खरती। नवरातम आवे वाला है, नवा नवा चूड़िया पहिरा जाई। और देखो ये किस कहत ही कि हमरे रुपया पैसा नाही भाई, जाओ जाओ जल्दी, नाही अब्बे हमार पतोहिए आइ जइहैं। का हमरे लोग के रुपया नाही है? अपने पैसवा के खरीद लिया जात, बूढ़ा भतार काटो नहीं का। हाँ, हाँ, चल रे, खरीद लिया जाए। अब ज्यादा रोज नाही बचा बाय, पता नाही फिर केउ आवत है कि नाही आवत है। चलो खरीद लिया जाए लगे हाथ, नाही तो फिर दुकनिए पर जाए का परी। और जानत ही हो, खप महंग महंग चूड़िया दियत है, और जवन फेरी वाली रहत ही, वो सस्ते मा दइ दियत ही, सस्ते मा। चली ले लिया जाए। ठीक है अम्मा, जब नाही लेबो तो जाइत है हम। अरे रे चूड़ी वाली, कहाँ जात बाटियो? तनी देखउतू चूड़ियावा कि कैसे काव धरे बाटियो, और नवरत्नवा मा काम लागी पहिरे का, तो तनी देखाओ तो। अरे हम काहे भागब बहिनी, हमें तो सनियसा देवाए रहू, यही से हम कहन लाओ पूछ ली अम्मा से, तो बूढ़ा माई कहत ही जाओ बाटे चुरिया तरकी। बूढ़ा तो कहबे करिहैं, कौनो तीज त्योहार पर कुछ दिहे ही कि आज दियबे करिहैं भाई। सहिए कहत हू। अगर हमरेन के मर्दे चार पैसा हाथे पर न धई के जाए ना, तो हमरेन कौनो तीज त्योहार पर न साड़ी पहिर पाई नवा, न चूड़िया तरकी पहिर पाई। अरे बहिनी, जौने चीज के डर रहा वहै भय दादा, इन्हन भतार काटिन के 12 मास चुरिया तरकी घटा रहत है। हाँ, नाई तो लाओ देवाई दी चुरियवा, नाही कुल एक गिलास पानी न देहैं। और इन्हन के मर्दवे पैसवा दियत है, तो इन्हन मिनहा कइ देहैं, तो इन्हनो पैसवा दिए बंद कइ देहैं। अरे कितने के है चूड़ी वाली? हाँ, नाई तो। अरे नाही दुलहिन, रिसियाओ ना। एक दिन देखे रहन तोहरे सब नया नया चूड़ी पहिरे रहियो, तो फूट गए होई कि तो हम सोचन कि के जाने फेरिया वालन से ना लियो, तो हम लइ जाबे रहन तोहरे लोग का शोरूम, पर तोहरे लोग के और कौनो बात नाई है, चुड़िया तरकी के बात है, तो हम खरीद दीत है। लाओ बहिनी, देखाओ, देखाओ चुड़ियावा, कवन कवन मेर लाई हू। अरे ललका जिज्जी, केतना सुन्नर सुन्नर चुड़िया बाय, केतना नीक लागत है, चमकत है चम चम चम। बपई रे बपई, ददई रे ददई। नाई ललका जिज्जी, हमरे सब एतना सुन्नर हई, जो पहिर लियब ना, तो हमरन के हथवा मा और लक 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 होई। फुरै रे दखिनहिया, बहुत सुन्नर सुन्नर है। हाँ, बढ़िया बढ़िया मॉडल डिजाइनदार चूड़ी है, एकदम सड़िया मा ना जची जची, चाहे जौन ले लिया जाए, कुल चूड़िया सुन्नर है। अरे बप्पा रे बप्पा, कहूँ कुल मिली महंगाई महंगाई ना पसंद कइ लिहे दादा, हमरे तो बहुत डर लागत है। बताओ बहिनी, कवन सुन्नर लागत बाय, बताओ, तवन निकार दी, नाई कुल निकारे में बाझब ना तो फूट फाट जाई हमार चुरियवा, नुकसान होइ जाई। हे चुरिहाइन, यह ललका निकारो, बहुत सुन्नर लागत है हम्मे। हम तो जौने पहिर लीत है तौने सुन्नर लागत है, लेकिन तो हमें नीला कलर के चाही, काहे का कि हमार सड़िया वही कलर में बाटे, तो हमारी ई मैचिंग होइ जाई सड़िया। तो निकारो, हाँ, हाँ, वह, वह निकारो। हे हाँ? देख हमार चुरिया सुंदर लागत है। हाँ ललका जिज्जी, तोहार तो सुंदर बाटे। ई बताओ, हमरो नीक लागत है कि नाही? बढ़िया मोती लाग बा, नीक लागी ना हमरे ऊपरा पर? हाँ दखिनहिया, बहुत नीक है, बहुत जचत है, जचत है। ले ले। बड़की जिज्जी होती तो बतौती और बढ़िया बढ़िया चूड़ी। का भय हो दखिनहा, का हम्मे याद करत रह्यो? अरे बड़की जिज्जी, बहुत नीक किहू चली आयु, तनी बताए दियो एमहा कवन कलर ली, गाजरिया कलर ली कि लाल कलर ली, यक्को समझिए मा नाही आवत है। अब बड़की जिज्जी अपना नाही लेबो चुड़ियावा, नवरत्न मा पहिरे का, नच्चान तो है, आओ तू खरीद लियो चुड़ियावा, तू तो भूखी रहबो। रहत रहेन ललका बहिनी, लेकिन हम यसो नाई रहब। नाई रहबो? अरे बहिनी, तू तो मोटे टाट कुलू वर से हष्ट पुष्ट हिउ, तब काहे बहिनी नवरतमवा नाई रहबो? माता जी के बरत नाही छोड़े का चाही, और छोड़े तो उठावे का नाई चाही। और खरीद लियो चुरियवा, खरीद नाही लेतियो? हे चुरियाइन, हमरे इतना केउ नवरातम के बरत नाही रहा होई। 30-35 साल से हम नवरातम रहत हई और यक्को बरत हमार छूटत नाही रहा। लेकिन काव कही, ललका दखिनाही और बूढ़ा जानत ही, लेकिन तुहू का बताए दीत है। हमरे ना झिनकुआ के बप्पा जवन हईन, तवन एक ठू मेहरारू लइके भागिन है गौवा मा। बताओ, हमरे मा कवन कमी रहा, कवन कमी रहा? हाय रे ददई, ई तो बहुत बड़ी बात होई गई रे बप्पा। हाँ बहिनी, भागा जात रहे दिन दिहाड़े। उ तो कहो गौवा वाले ललिका दखिनाही और हम और सब खियद के पकड़ा गए और मारा पीटा गए, लेकिन कौनो काम के नाही। तब्बो उ हैजा कटवा वही के पीछे लाग रहत बाटे। और तो और बिहान हमार उनके बंटवारा होई, हम आपन हिस्सा मांगित है और तलाक मांगित है। तो हम का करे जाई, नवरातम भूखी रहाए, केका खरती? जब हमार कुछ सुनते नाई ही माता जी, बिहान हम ओका बनवारी का तलाक देबे, अब आपन उनसे हिस्सा लेबे बहिनी। यही से हम नवरतमवा के बरतवा छोड़ित है। अब हमार छूटी जाई, अब कब्बो नाई रहब। माफ करें दुर्गा महारानी, हम्मे माफ करें माता जी, हम्मे हमरे जीते जी हमरे मर्द नाही रह जाई। दहिजरी के पुतवा, जाई दूसर बियाह कइ ली, तलकवा लियतै हमसे। लड़कवन के मुँह देख के हम ये घरा मा बाटी नाई, हम कलिया डुअल गए होते घरा से। हाय मोरे बप्पा रे बप्पा। अच्छा हे हमार बड़की जिज्जी, ना रो, ना रो जिज्जी, ना अब्बे हमहू रोवे लागब। जिज्जी, आपन करेजवा मजबूत कइ लियो, तब यह घर दुआरवा में रह पइबो जिज्जी। अबही तो बड़े जने का अकेले देखत हो, बिहान का जब दूसर मेहरारू ले अइहैं, तब कैसे तू जियबो जिज्जी, तब कैसे तू जियबो? हम तो यह नाई समझ पाइत, ददई रे ददई। अरे जाओ बहिनी, केहू खातिर केहू के जिंदगी नाही रुका रहत बाटे, रो गाओ ना, और बरतवा ना छोड़ो। बरतवा ना छोड़ो? ई काहे चुरिहाइन बरतवा ना छोड़ी? हाँ? जवन सोचत ही न जिज्जी कि तोहरे मर्द होते हुए भी ना मर्द रही, ई गलत सोचत ही मोटका जिज्जी। ना सोचो ऐसन, केहू खरती ना भूखी रहो, दुर्गा महारानी खरती भूखी रहो। माता जी तोहार मनोकामना जरूर सुनिहैं, केहू सुने चाहे ना सुने, वो जरूर सुनिहैं। सही चुरिहाइन? और का, केउ केउ लड़कियो भूखी रहत ही कि माता जी उन्हें भोले भंडारी घर पति दिए, उन्हें जीवन साथी नीक मिले, सबके मनोकामना पूरा करत ही माता जी। यही से सब भूखा रहत है। कौनो जरूरी नाई है कि सब है अपने मर्दवे खरती भूखी रहे। सही हो मोटका दुलहिन, सही कहत ही चुरिहाइन। कौनो जरूरी नाई है कि तू हमरे बेटउए दहिजरा के पूत खरती रहो, लेकिन जब तू एक बार ई व्रत उठाए लिहे हिउ, तो ई व्रत ना छोड़ो बहिनी। और तुहू का खरीदे का हुए चुरियवा तरकिया, तो तुहू खरीद लियो। तब ठीक है, जब तोहरे लोग कहत हिउ तो हमहू भूखी रहब। हे भैया बाबू लोग, आप लोग बतायो, अगर ई ठीक है तो सही है और गलत है तब्बो बतायो हमें कमेंट कइ कइ के, भूखी रही कि ना रही। ई बात बढ़िया है बड़की जिज्जी। अब आओ बढ़िया बढ़िया डिजाइनदार चूड़ी खरीदा जाए, बढ़िया बढ़िया सुन्नर, अब पहिर वहिर के हमरे सब चला जाई नवरातम मा दुर्गा जी के पूजा करे। हाँ, आइत है, खरीदा जात है। ठीक है बहिनी, अब हम चलित है चुड़िया तरकी खरीदे, पसंद कराए ली, ओकरे बाद बिहान मिलब एक ठो अच्छी सी वीडियो के साथ। तब तक के लिए हमार वीडियो देखते रहो। आराध्या कार्टून चैनल 9161 देखते रहो, मजा लियत रहो। और हे भैया बाबू लोग, सब्सक्राइब करे का ना भुलायो, ठीक है? बाय बाय, टाटा।